चली देखी मोटका कोरी, हमार बिया जौन बा चलत रहे धान लगावे, घटू गवा, और चली कही देखी वो हमें बिया उआ देत होती कि नाही, लेके चली। चली देखी जवन बा केहर हइन मोटका। पतरका का आजकल नहीं पता चलता केहर पतरका, उहे पतरका कोरी चली का? मोटका दीदी, ए मोटका दीदी। का चमेला दीदी? कहत रहे हमार धान लगावे के रहा, चल तू हमार धान लगवाई दे तू। ए चमेला दीदी। और जानू, हाँ। हमरे बिया घट गवा बा, देखा इतना ही बिया बा है, इतना ही बिया बा, हमके बिया दई दे तू, हमहू पुरवाई लेई, थोड़ थार हमके दई दे। ए चमेला दीदी, ज्यादा ना घटे, दू चार दसटिया घटे बस ही। तो सुना पहिले हमरा, ई चमेला दीदी ना हमरा बियना कम देखाता, कम देखाता हमार बियना, हमरा चलतू तो हमार लगवाए लेतू। हम देखा, अरे पतरका देन के कहे हई, और एके बूढ़ा मावा के कहे हई। अरे हम तो उनके पतरका कोरी जाबे रहे, तो होया कह दे, हम जे कहा बेहन उठाए रहे, हम कहा जाते पतरका के कहबे, और तोहरे ओरी बिया भी नहीं, वो हमरे ओरी रही। को पतरका दीदी, हमरे ओरी न लगवाबू का? पहले इनका लगा ले, तब मैं कहाँ लगवाबे? चल अच्छा, लगवाई ले इनकर। पहले काहे वहीं के लगवाबे ना? ठीक बा, लगवाई ले तो हमरो लगवाई लू। मोटका दीदी तो हो कहा था हमरा लगवाई लू। तो चला लगवाई ले चमेला दीदी, चला हमार पानी ढिलान बा। अब बूढ़ा मावा कहे है, अब पतरका है, हम है, अब तुहू हो जा, लग जाए, तब चला तोहर हम चला टियक लगवाई देबै। चला ठीक बा है। ठीक बा ना? ए अम्मा, चला हमरो बेहनिया उपार दे। चला उपार देबै। हाँ, चला उपार दे। एक जगह सरेखा है, घटा बा, चला उपार दहू। उपार जाए, उपार जाए, बेहनिया। चला मावा चलही उपारे। चला ठीक बा है। ठीक बा ना? हाँ, उपार दहू। लपटियाई के हमने कुल दिन ला उपार देब ना। हाँ, उपार दहू, उपार जौन के लग जाए और सहेज के आई है, सहेजे है। चला ठीक बा। लगवाई ला, मोटका दीदी का। उपार ले क्या हमहू बेहनिया था? हाँ, तू परवाई दे। चल अच्छा, उपरवाई दे। उपरवाई दे, कुल जन उपरवा ले जदन से तब। जब इनका लग जाए तब तोहरा चला लगवाई दे जाबे। चलो उपरवाई दे। हो, धनवा लगावत की बड़ा मजा आवत है ना? मजा आवत है। चला धान लगे खूब मजा आए। चला दीदी, दोनों जनी ने हमरा लगवा ले जाओ। चला ठीक बा, हो लगवाई मोटका दीदी के लग जाए, चमेली दीदी के लग जाए, तो हमरा चलो लगवाई ले जाओ। तोरो लगवाई देब ना, लपटिया जाए जब हम जे सरौक लगवाई देबै की। हाँ, जइया हमरो लग जाए। उपारे पड़े कि नहीं? उपारे के पड़े की। चला अच्छा, उपारे। तब कहो दीदी, तू सभी जवन बा बिया उपारत हऊ, तब कुछ बनवाए उनवाए हऊ कि ना, सलोनी उलोनी? अरे दीदी, हम चना भेवा है 1 किलो। चना भे हऊ? तब चना भे सलोनी खियाऊ ना। चला ठीक बा, हम तो जौन बा सरेखे हई ने, अपने सैया के कि जौन बा है, जा 2 किलो जौन बा जलेबी लेहे आया और समोसा मंगाए हई। हाँ, अरे, तब तो चमेला दीदी तो बहुत बढ़िया करीन। आ? तू बहुत बढ़िया करू, मंगाई दू बाजार से। हमार का करे, हमार अपन गुड़ई रहे और सलोनी चना के रहे, का करे, अपन समोसा, हमरो ठीक है बा। समोसा पर जब हम तक चमेला दीदी बढ़िया आवत है जब ना समोसा वमोसा। समोसा में बहुत बढ़िया, जलेबी ना जनते। चला अच्छा, जलेबी मत खाओ, समोसा तोहे खियाई देबै। हाँ। चला ठीक बा। तब यो कही भईनी। उहे कहू रे, मुँह में पानी आवे लगा। अरे देखू, जौन बा बाल्टी उल्टी लेके रोप ले का? ना। चुई न जाए, खेतवा होई न जाए। अरे नाही, तू हमरे खेते में पानी कम बा है। तू मजाक करत हऊ ना। मजाक नहीं करत हई, सही कहत हई कि। चला, चला, ता खेतवा भरी जाए तब ना। हाँ, चला, जहाँ झूर उर रहे ना, वहाँ रख के चुगाई देहू। हाँ। गील होइ जाए। ठीक बा है। चला, ठीक बा दीदी। मजाक करत हई। अच्छा, मजाक हो तो करब जरूरी बा है पतरका। हाँ दीदी, सही बात है। चला अच्छा, हाली हाली उपार लेत हई। चली बहिनी लइके, चली लगाई उगाई। खेते में पहुँची, पानी रात के ट्रैक्टर चला 5 बजे के। पतरका नाई देखात है, न हम अकेला ही जात है, बोलाई ते का आखर त। पतरका, ए पतरका, उ त देखात है नाई, चलत है लगावै, पाछे सबे होई यहीं। पतरका बहिनी गोहरावा बोली नाही, हम अकेला ही चली लगाई। बतावा, देखानी नाही, वो अउतई नाही। तो हो मोटका दीदी। अरे है, चमेला बहिन आई गऊ। हमके गोहराऊ नाही, तू चलत रहू। हम अपने घरमा से देखा है, देखत है मोटका दीदी लेके जात है, भाई हम दौड़ती चली आई हाफत की। अच्छा, तू चली आओ, ओन्हाई गोहरावत है, पता नहीं वो का कर, चला, चली छाम के लगाई। चल। चल। चला बहिनी, घाम तब हवा जात जानू, चला लगाइ ले जाई हाली हाली, हम देखा तो कौनो चल के भैया, चला जानू। चमेला दीदी, आज पकौड़ी उकौड़ी के बनाई खवाई जानू, थकाई लगा रहे ना। सही कहत हऊ। हाँ। गरमाई गरम बड़ा बढ़िया आवत है। गरमाई सोनासे रचिया खवाए पियाए धान लगावत रहे ना तो चटकार बड़ा मन कहत खाए के। चला बहिनी, आवा हाली हाली जानू, हाली हाली आवा, चली दन से लगा ले, नहीं अबेर होइ जाए जानू लगाउहू में। हाँ, अबेर होइ जाए, घामो कई देने। तब। चला हाली हाली लगे जवन बा है। तब बहिनी। पतरका अब हाँ भर आइन नाही, पता नाही चलत उनकर। पता नाही। आवत नाही है, ना अगुए हैं का आज? हे बहिनी, ए त पतरका कुल फेंक भई है ना आटा ओटा हो। हाँ, फेंके तो हाँ, हम है सभे पछरा रे का फेंक गई घरे में जान। हाँ, वो फेंक गई होई। अब हम कहा था को आया ना। उतारबू कि कुरई दे, ये उतार दे है। नहीं, उतार दे, का करे कुरबू? चलो उतार दे। उतार दे, उतारत नहीं ने। चला बहिनी। चला कछार उछार मारा, चला फट से लगाई धान। लग जाए कि नहीं, घाम भा जा दिखात हौ। अब हम नहीं वहाँ बोलावत हई हम। चला। चला ठीक बा है। कहो दीदी। का हो? कहत हई, हाँ? धान हमसे लगावे शुरू कई दिहा। और वहाँ पतरका के पता ना चलता है, आइन नहीं। नाही का, अरे हो आवत त हईन। हाँ? आ पतरका आवत हईन, चली हईन। आवत हईन? हाँ, आवत हईन। चला आवे दे। चला आवत हईन, ई तो हाली से लग जाए ने। तब तीन जनी रहब, दाऊ तो लहली होइ जाए ने। तब। आवत हईन। चला ठीक है। कैसन दीदी? सब का है हो? तू का करत रहू? घरवा रहे, हम सोची वहाँ चलबू। घरवा रहे तब तू सोई गई रहू का? हमसे कब्बे कहे लगावत हई। नाही, तो बड़ा तू सबेर चली आऊ। बड़ा सबेर आवा, कब्बे के हम चमेली आई है। बच्चा आराम करे लगे, खाई के। आराम करे लगे। तो ये आवे चाहे ने, आ? यहाँ कितना खेत लग गवा, कब के आई है देखा तो कितना मनई खेत लगाई भैन। तो हम बोलावे चाहत, हम बोलावे चाहत रहन है। हम का सोई हौ, सोई रहे। हाली हाली लगवावा। मैं भाग लगवा फटाफट। को चमेला दीदी हो? का मोटका दीदी? कहत रहे कि काखे कजरी गव तू काहे धान लगता? गावा कजरी, हमरे कजरी नाई अउतई गावे, तू गावा। ले, इनके कजरा गावे नहीं अउतई। हमरे नाई अउतई। आए काहे ना गावा? तू उठावा। हमरे पेहटा बड़े क भौजाई बा, बड़ी हरजाई बा ना। हमरे पेहटा बड़े क भौजाई बा, बड़ी हरजाई बा ना। चमेला दीदी, इतना ही? हऊ गावा। हमरे पेटा भरे क भौजाई बा, बड़ी हरजाई बा ना। खालिन दोना भर मिठाई, चलै गुबुर गुबुर मुँह। खालिन दोना भर मिठाई, चलै गुबुर गुबुर मुँह। पता चलता इनकरे बाप की कमाई हवै, बड़ी हरजाई बा ना। और गावा। ए दीदी, हमरा त कम आवत हो, कैसे गाई? गउबू तबे आए, कैसे गाई? चला, अच्छा के हम गाय देत हई। कहने लगी अनारी मंदोदर, रावण के समानवा सजनवा, बतिया माना हमारी। कहने लगी गवा, नारी मंदोदर, रावण के समानवा हो सजनवा, बतिया माना हम। खिंचाते हैं। घर का प्रीत घरे पहिचाना, भाई भभीषण भये बेगाना, भाई भभीषण भये बेगाना। घोंसला दई, चल, घोंसला जइब राम ही दल में, तू सजनवा हो बेईमानवा, बतिया। चली आपन खेतवा देख लई, कितना लगाए नेहने। एहने लगावत काहेन हूड़ा वाले, एहने त गाना गावत हैं। पड़ोसियन ई मोटका पतरका मिलके गाना गावत हैं। ए मोटका पतरका, ला पानी लिया है, ला पी ला, और सलोनी मिठाई। ला मिठाई लिया है सलोनी, धान लगाए के पानी पी ले जा, जा। चला ठीक बा भाई, तो भाई आवत जात है, निकलत है तो पानी पियाए। और जल्दी जल्दी लगावा, पैसा देइत है पैसा। जल्दी जल्दी लगावा ना, काट ले पैसा। ए भैया, लगावत त हई हो। तो जल्दी से खा और लगावा। और जलेबी वलेबी, समोसा वमोसा नहीं लिया है आया? पैसो पाए हो, जलेबियो मांगत हो। अरे तो पतरका के थूक चुई जाए। पतरका के चुए दे, हमार का करी हम तब। अरे तो बहाने हमारे लग जाए। लगाओ जल्दी जल्दी, हम चली डाढ़ ओढ़ बांध ले। चल, चला भैया, लगत जाना। ए बेटवा। हाँ मोटका। कहत रहे कि ओथवा जलेबी लियाए रहे। पहिले लगा नाही, एको बिसा जलेबिये खाई ले। पहिले लगावा तब जलेबी। खेतवा लग जा का पूरा? मोतीचूर के लड्डू लियाए, पहिले वो खाए के बाद तब फिर लगाई ले, तब फिर मगाओ जलेबी। ए भैया, मोतीचूर के लड्डू आई बा है। मोतीचूर के लड्डू के बाकी देखे नाही बा है, खा अरे राजा, मोतीचूर के लड्डू है, मोतीचूर के लड्डू है। अरे राजा, डांस वांस मत कर, लगाओ जल्दी से। मोतीचूर के लड्डू है, मोतीचूर के लड्डू है। अरे का केचुआ हम डाले है अलग से? हाँ, डाले है। चल, तू चाउमीन बना के खाई ले तू। ताऊ हो। बड़ा बढ़िया आए। कुल बीने चल तू, तब ना धई ततार दे तू। ताऊ, तोहे बड़ा चाउमीन बढ़िया आवत ना। अरे वही चाउमीन हवे, केचुआ के लटका नाई रहता, ऐसे खाबू त ऐसे चारों कोई लटका रहा था मुँहे में अगले बगले। चुप रह तू। को हो, इनकर धनवा बढ़िया लागत है कि नाई हो? नाई तो हमार सब तो ओथवा लगवाइयो का। सुना पहिले, आ चला ऐसे ओरे ओरे लगाए दे, बीच में से गोब छीट दे। चला झुमार का, चला जाई घरे। हाँ। और का न? का कहू पतरका? कुछ नहीं कहा भैया। अच्छा, हम सोचा कुछ कहू है का? नहीं, तो वही का करे जाई कहई। पतरका तो डांट खाए के मारे, डर के मारे बोलता ही नहीं है। ओ पतरका। बोला हो। ए मोटका पतरका, सुना, लगा ले जाओ, फिर पानी पी ला। अब हम जात है, आउब संझा, तब वही लागे हिसाब उसाब करब तहार सबन का। चला ठीक बा है। ठीक बा? कहो मोटका दीदी, ये तो कहत हम जात है, संझा के हिसाब उसाब करी। चला तब हमार बेटवा संझा तो है पैसा देना हिसाब करे। चला ठीक बा। चला दे। बेटवा, हम तो कैसे मोटका मोटका बोलावत हैं। ओ ऐसा ही बोलावत हन, कहत हन, "ये मम्मी हमार इतना जोर मोटाई गई बा है।" तब एहने जानू मार के देले। मोटाई के मारी कहत रहने, मोटाई गई बना ढेर के, उही के मारी। नाही, जवन बा बढ़िया बढ़िया लगत, नाही लगत। ए दीदी। का दीदी? कहत रहे ना, चल तू मोटका दीदी से पैसवा मांग ले, हमने धान लगाए रहे। हाँ यार, हमरो पैसा नाही रहे, सोचत रहे, बैठी रहे, सोचत रहे, हम कहे बटोर बटार लेत रही, तो हम कहा चली पैसा मांग ले, हमरो खर्चा नाही रहा। हाँ दीदी, चल तू तो मांग ले था, हमरो पैसा नाही रहा, हम कहा चली देखी चमेली दीदी चलत हिन, तब चली संगे दुनो जनी। धान लगवाए लिहिन, अब पैसा ना ले, नाम ना लेते, चला ये उनकरे घरे दे आई। हाँ। अब इनकरे घरे चला उल्टवासा पैसा मांगे। हाँ, काम निकल गवा ना, इनका धान लग गवा। अब नाई कहतिन के दई दिए, मंगबा तबे दइही। अब हमहू तोहरे घरे वहिया रहे हैं। अच्छा। हम कहा चली तोहरे यहाँ, तब नहीं आए, चला तोहरे आई गयो ठीक करू, चला। तब आओ चली मांग ले। चला, हमहू पैसा के बहुत काम बा, चला। पैसा नहीं रही है। हाँ, चला, चला। चला मांग ले। या बैठी थाइन बाहर वहीं हो। दीदी हो। का दीदी? का हो? पैसवा कहिया देबू हमने का? चला आई हम मौका से पैसवा ले ले जी अपन। धान लगवावे, धान लगाए लेहू बहुत सरफरे। कहा हमहू बेहन पारे रहे, हमार लगवाई दे तो नाही लगवाऊ, अपन लगाए के बैठी हो कुर्सी पठार से, हमरो सबे खर्ची नाही दे, तोहरे मांगे आई तब देबू। अरे नाही, घबरात काहे हऊ, हम देब न तोहर सबके। तब से देरी होइगा तोहई सबके। अब जाना तो हमसे मोल बिसाह लइके खाई हाँ, थे। देत है ना, बेटवा बोलवावत है ना। चला, तहरा से लगवाई देब, आइन नहीं लगवावे। लगवावे नहीं है, काहे से हमसे अधिया लगाई थे ना, यह हमारी हमसे लगावे नहीं आइन है। हाँ। चला, बेटवा के बोलवावत है, अपने हाथ उतार सबके दे। मड़ई सड़ई बा हमें सब। चला भैया। इनके देखा था पक्का बा। बहू, लई इनकर सब मजूरी दे, आवा। का भू मम्मी, काहे बोलावत रहू? अरे भैया, पतरका आया और चमेली आई है ना अपन मजूरी ले लगवइयवा। मजूरी कई दिना लगाए रहने सब। सब केतना केतना भा तहार सबन को? 900। 900 तहार। हाँ। 600 इनकर। हम 3 दिना लगाए हैं, 2 दिना लगाए हैं। हम 250 250 के दर से देबै। 250 250 दर से नहीं, देश में इतना महंगाई बढ़ा जाता है, हर एक चीज की महंगाई बढ़ा जाता है, का धान के लवाई नहीं, महंगाई पैसा बा नहीं हमरे लगे, जितना पैसा रहे या चाहे जिन रहे। इतना बढ़ जाता है, हमने कम मत करा पैसा। देखा था मोदी सोना चानी इतना आग लगाए जात हन, चढ़ा जात हन कपारे पर। हाँ, धान के लगवाई न बढ़े। इतना मेहनत करा, निहर निहर लगावा। कमर दुखाई लगत है। ले तू 500 पहले अपन पकड़ा। ना बा, पूरा दा। अरे इतने पहले पकड़त, काल लेहू। आ, उधारी ना रहे हमार। ले लेहू काल। ल तू 500, 600 तू आपन पकड़ा। अब बकाया रह जाता है 300। अब 300 रह जाता है। चला ले ले है। तो हमारा 100 रुपया रह जाता है। ले लेहू काल भाई, धनवा और लगावे के बना हमार तलवा का। अब हम यहाँ आवे के ना पड़े, बताई देत है, हम बार बार आवे ना कि ठीक बा, पहुँचाए देबै। चला ठीक बा, है बहिनी, है ना? अब धाना लगावा और ठकुरे बभन के दुआरे चला गुरुद्वारी तोड़ा, तब पैसा मजूरी देही। ई अनकर सबे के जमाना देखे। बड़वार मनई है ना। हाँ। चला, तो गरीबी बूझत है ना। गरीबी बूझत हो जातू ना, तो ऐसे हम सबे दुआरे ना आई तोहरे सबे के। ठीक मम्मी, हम जात ही। चला ठीक बा, जा पैसा आवे तुमका सब दे दे बेटवा। ठीक बा, अब ठीक बा। आवे के ना पड़े। ठीक बा, पहुँचाए देबे। और फिर अब आदमी दस मत, कबो हमसे धान लगावे ना तोहरे सब खेते। मजबूरी बा, का हमसे राजा बड़कवा थोड़ी। कहाँ से मम्मी पकड़ ले, बड़ी झगड़ालू लगत है का? बहुत चर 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 करत हैं बेटवा, एने। नहीं, चर चर न करे तो पैसा देबे न कर तू। ठीक बा, अम्मी जात है। अपना सबे तो डाँड़े पे बैठ बैठ खाली देखत रहबे, मरी मजूरी कैसे करत हैं, कैसे नहीं करत हैं, जे धान लगावत ओकर हाल ऊ जानत है। हाँ, जे लगावत वही पता बा है। चला ठीक। चला। हम तो डाँड़े बैठ बैठ देखी। हाँ, अब जाओ, ले ले जाओ। अब चला, ऐसन कराए ना, ओरे ओरे आने साल करी ना, ओरे ओरे धान लगा के बीच में ऐसे बोक छीट देब, समझ में आए तब। जितना बढ़िया से लगावे इनकर सब धान, उतना ही बहस करे रह जात। सुबह से लगा लगा संझा हो गया। हाँ, चला। बनी देख पड़े तो चला, काटे लगे जाइए। धान नहीं लगा, उतना तू सभी का ही ना आवत हो बहिनी, हरा पैसा भी ना। कही ना पैसा हमरे से घरे पहुँचाई दे हो, हमसे कही अउबे न करी थी। दीदी इतना दूर चला पैदल आए। गोड़ा पिराए लगा। चला ठीक बा, हमसे चला भाई। पहुँचवाई दे का गाड़ी वाड़ी मोटरसाइकिल? ना, ही रहे द, अपन गाड़ी धरे रहे। हम सब इतना मजूर है, चला। अब वो भी तो पहुँचाओ, यहीं तरह तेल के पैसा दे। हाँ। का मतलब बा धरे रहे? चला हो, आओ चलिए हम सब अपने घरे। जवन हम मेहरारू हैं भैया, लगाई लगाई आई है, चर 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 करत।